सारी सारी दुपहरिया मरबे यही में, हाँ। और ये लोग घरे हुआँ ऐश करिहैं। इन्हू अपने मलकिनों के यहाँ कहना कि पानी ले आयो, हैं? ये अबहीं तक इन्हू नहीं पानी लेके आई। चलित है इनका मलकिन का अपने, इन्हू कहिया नून मिर्चा घत पीसित है, बिना पीसे छोड़ब नहीं इन्हू। कहना कि पानी ले आयो, 7 बजे लाव रहे तभी 11 बजे तक वही न नहारी न पानी। चलित है आज इन्हू अघाए जइहैं हम पर। चलो ठीक है, देखी। कहाँ गई हो बाबा? बाबा? का हुए बच्चा? कहाँ गई? के बचवा? मलकिन हमरे। का भवा बचवा, उन्हें का करबो? मने ई बताओ, कहे ना कि 7 बजे ले आओ खेतवा में नहारी, तो ये 11 बज गए, अभी जाए के नहीं चाहिए हुआँ खेतवा में, हाँ? ना जानी का वही मोबाइलिया में दिया खाती बच्चा। नहीं तो ई बताओ कि मने काहे क हमारा आखिर में जीव कलकान किहा है, हैं? और तुहूँ पुरनिया मने तुमका तो कम से कम कह दी कि हुआँ खेतों में भूखन प्यासन ऊपर आहे तो जाओ, ले जाओ, दे आओ। हम कहन रहा बचवा कि ले जाओ पनिया खेतवा में दे आओ। नहीं तो उनका गोहरा बताई, मलकिन का हमरे गोहरा, आज उन्हों के हम नून मिर्चा घत पीस दे पकड़ के। झगड़ा ना करो। वो लोग कहन कि 7 बजे नहारी ले आओ खेते में, अब हुआँ हम तो ताकित है कि कब लई हैं, अब लई हैं, तब लई हैं, जानो लेके गया ना। एक लोटा पानी वह खतम होइ गवा। अभी 11 बजे थी, हियाँ अतना घाम होइ गवा, इनका पता नहीं कहाँ कर दे। हम कहन रहा बच्चा कि पनिया दयाओ। हम ही नहीं कहते दादा, तू जनते हो, एकलौरिया आदमी हन हम, कमजोर मनी हैं। अब उठो जैसे तैसे झौरिया जाते, पूरा आँखी के आगे अंधेर अंधेर छाई जाते हैं, भूख के मारे। है, चक्कर आ जात। और दिन हुआँ खेते पे फरुआ लिया, वो दिन हुआँ बिछला के मेढ़ी पे गिर पड़े, मारे भूख के रे। चक्कर आइ गवा होई बच्चा। अपना तो हियाँ नून गुदरी काटत ही, अपना तो खात ही हियाँ घर में हियाँ, और हमें हुआँ भूखन मार रही हैं। अरे तो अब खाइ लियो बच्चा। मने 11-11 बजे तक हम खाना ना पइबे, तो खराई होइ जाई, हम मर जाबे कि रह जाबे, हैं? नहीं भर करवो लागे, हम खराई होन जात है। चलो खा लियो, टाइम या ना मिला होई। हम कहते जब कहना कि 7 बजे ले आयो नहारी पानी, तभी 11 बजे थी, इनका लोग का टाइम ही नहीं मिला। एक तो ये खेते में यहाँ गए, वो ट्रैक्टर से नहीं खेती होत है, यह मोट मोट मेड़, अब ओका कौन में फरुआ से नहीं हम सोझाई, कौन में ओका टेढ़ बेढ़ है, ओका कौन में हम सोझाई? वो तो है। बैले से रहा तो चलो कोनो बात नहीं, सही खेती हो रहा। अब वो ट्रैक्टर से नहीं दुनिया भर मोट मोट ओके पाही बना है, अब यह देनी मेड़ मोट मोट, ओका फरुआ से नहीं सोझाओ सोझाओ को हा, बिल्कुल वहीं परेशान होइ गए। अब भूख लगी। तब का करबो, ना आई गए बच्चा। ना तू दादा उनका गोहराओ एक चक्कर बताई हम, उनका हमरे सामने लाओ। आज हम बिना उनका नून मिर्चा घत पीस दिया छोड़ब ना, तू गोहराओ उन्हें। बाप रे बाप, हम खेती के पीछे आधा दिया नहीं रहेगा हमार। हम 11-11 बजे तक तो हुआँ फरुआ भांजी खेते में यहाँ, अब यहाँ ऐश से नहीं आपन काटे नून गुदरी यहाँ घर में। ये तो खाए पिए आपन वो ही है। कुछ नहीं दादा, तू गोहराओ बताई उन्हें। अच्छा चलो खा लो बच्चा, रिसियावा ना आई जात। हम कहते दादा, या तो उन्हें गोहराओ या तो हम आज के बाद खेते में यहाँ ना जाबे। ये हम 11-11 बजे तक भूखे पेट ना कुदार फरुआ हम भांज पइबे। ऐसे ही वह दिन उ करिन, कहिन कि चलो आई थे, चलो लिहा आई थे खाना, ओकरे बाद में रह गए 10-11 बजे तक, वह दिन नहीं लेके आई, और इसे आज फिर इनके हुई का। अभी बताओ, हम फरुआ लिहा आवत रहन हुआँ मेढ़िया पर, और मारे भूख के रे बिछलाए के, और गिर पड़े मेढ़िया पे, फरुआ लिहा रहे, नहीं तो का फरुआ दूर छटक के गवा गिरा, और को हमरे पिठिया में घुसर जाता। घुसर तो ना आई। सारा सारा दिन हुआँ हम खेते में यहाँ काम करबे, ओकरे बाद में संझा का आओ, तब यहाँ लड़के वाले ये दिए ही पे यहाँ दिन भर लादे रहो, इनका ये दिए ही पे यहाँ कबड्डी खेली है हमरे यहाँ। लड़के वाले इनका लादे रहो, खेते में दिया तूरो, ओकरे बाद में घरे आए तब यहाँ लड़के वाले इनका लियो, तब खाना मिली। तब का करबो बच्चा, घर घर ऐसे हुए लाग। कुछ नहीं दादा, हम कुछ नहीं कहते, उन्हें तू गोहराई दो, बताई हम। वाह देखो, वाह देखो, वाह वो का हुए, ले गो कुकुर रोटी वाली यहाँ भागा जाते हैं। देखो, अब लियो, जौन बनाए रहे, अब और खाए मिली हमें। ले गो कुकुर, इतना दुन परता रोटी पूरा ले गता हवे। मार दे। ये आखिर करत काहीं? लइका कुकुर उनका रोटी गोहराओ, कह दो कहाँ है, बनाओ खाए। झगड़ा ना करो बच्चा। या बात का जान लो दादा, या तो आज खाना ये बनाए के आज से नहीं टाइम पर दे हैं, और या तो आज ही नहीं चूल्हा चक्की फूटी, एका जान लो। यही कुल करबो। कुछ नहीं यहीं थे, आज हम बिना नौटंकी किया, बिना ड्रामा किया छोड़ब ना। आज इनका हम धई के नून मिर्चा घट ना पीस दिहन, तो तू कहो। यहीं बगलिए खड़ी सब। हाँ, तो उनका गोहराओ, दबके से नहीं काम ना चली, उन्हें गोहराओ के जो आए है खेतवा से नहीं, और पारा 102 है हमार, चढ़ा है बिल्कुल दिमाग, उन्हें गोहराओ बताई हम सामने। तू अपना हट जाओ, तू पुरनिया मने हो, तू हटो बताई, उन्हें गोहराओ। अरे सिलियाए बौराए जाबो। बाप रे बाप, ई हम खाली पेट हुआँ फरुहा चलाए पइबे, कुदार चलाए पइबे, हैं? ये हम मोट मोट मेड़ का हम चलब बराबर करब, कोहा बनइबे, तब हियाँ पैदा करब खेत में, तब खइबो। हम तो कहते चलो कौनो में लड़के हों, चार पैसा कौनो वर्ष नहीं आवे, खेती पाती करी, पैदा होए। अब ये लोग जब ना कम से कम खेतों में जाओ तो खाए पानी तो बनाए के दीन करो। ई हालत हुए हमार, ई हालत हुए। अपना हम ढंग से कपड़ा नाहीं लेते इनके लोग के लिए और दिन भर खेते मरबे। नौकर हन हम। नौकर काहे खाओ अच्छा, लेकिन खाना नाहीं ले गई। नहीं तो हम ही नहीं कहते, टाइम से कम से कम खाए के तो मिल जावा करे। तू दादा बीच में आ जाओ तो बस का जान लो, तुहरे चलते दादा हम नहीं बोली थे कुछ। और नहीं तो अब तक तो इन्हें हम बिल्कुल नून मिर्चा घत पीस के चटनी बनाई दी बिल्कुल रगड़ के। केकरे घर के हमें मेहरारू हैं कि 11-11 बजे तक खेते में हम नहारी पानी ना पहुँचे, हैं? कम से कम जे खेतों में काम करते तेकर तो ध्यान रखो कि उनहू भूखा प्यासा होइहैं। अपना तो हियाँ तो बिजी हो जाती हो। अरे तब का करबो बच्चा, मार डरबो। कुछ नहीं दादा, बस आज तो कोनो बात नहीं जान लियो। अब आज के बाद में अगर ये हमें होई गवा तो फिर तू जाने तोहर काम जानी। अब हम खाबो न करब, हम भूखे जाई थे, फिर वही खेतों में भिड़ी थे, गोड़ी थे यही फरुआ से नहीं। जतने भुखिया लागत है वतने जान लो कमवा ज्यादा हुआ थे, वतने हम धइ के गोड़ी थे। अब जाई थे, अब चाहे खाए मिले और चाहे ना मिले, अब हम संझौ ना खाब, हमार खाए कह दियो ना बनई है। ठीक। खा लियो हे बच्चा, भूखे मर जाबो खेतों में, हे ना जाओ, खा लियो।